रोजई रोजई करबू जो सासू हो झगरवा, हम नैहर चली जाबे ना। हम नैहर चली जाबे ना, रोजई रोजई करबू जो सासू झगरवा, हम नैहर चली जाबे ना। रोजई रोजई हमसे खाना बनवावा, रोजई रोजई हमसे खाना बनवावा, बहू मा रोजई कमी करा, एक एक गलती रोज बतावा। यतना जौ करबू सासू हो नखड़वा, हम नैहर चली जाबे ना। यतना जौ करबू सासू हो नखड़वा, हम नैहर चली जाबे ना। आवा हो माता बहिनी लोग, भौजी लोग, चाची लोग, लइ लिया फैशनदार, डिजाइनदार, बढ़िया झलकौआ चमकौआ साड़ी। आ गया आपके गली में, मोहल्ले में बढ़िया सेल वाला डिजाइनर साड़ी। अरे मोरी बहिनी, जानो साड़ी वाले आए हैं का? अरे बहिनी, सावन लाग बाटे, इहे जान लिया, बहुत बढ़िया बढ़िया डिजाइन का साड़ी लाए हैं साड़ी वाले। लेकिन का बताई बहिनी, हमरे तो पैसवइ नाई ना एक्को, कैसे साड़िये खरीदब? लैला भौजी साड़ी झलकौआ, आवा लैला साड़ी झलकौआ। एक बेरी पहिरबू लखे सारा गौआ, लैला भौजी साड़ी झलकौआ, लैला भौजी साड़ी झलकौआ। वाह, देखा बहिनी, झलकौआ साड़ी लाए है फेरी वाले। अरे बहिनी, अब तो हमरे रहाइस नाई ना। हाँ, नहीं तो झाड़ू फाड़ू गए अपने ऐसी तैसी में। हाँ, नहीं तो घर का काम तो बहिनी लागे ही रहत है रोज के रोज। नाई पैसा बा त नाही सही बहिनी, कम से कम जाई देखी तो ली। और का बहिनी, का देखे में पैसा थोड़ा लागत बा। वैसे बहिनी, सावन का महीना चलत बा, सावन के महीना में हरियरे हरियरे आइटम पहिरे के चाही। हाँ, कुल सिंगार हरियरे रहे बहिनी, त जान ले बहुत शुभ होत है। हरियरे साड़ी पहिरा त शुभ हुए, हरियर बिंदी, हरियर चूड़ी, हरियरे कंगन, हरियरे लिपस्टिक, कुल बहिनी हरियरे हरियरे लगावा पहिरा ना, त जान ले भोले बाबा किरपा होई जात है। का करी बहिनी, पैसवइ नाई न हमरे लगा, नाई दुइ चार ठो खरीद के धई लीत, और महीनवा भर हरियरे हरियर पहिरित। हुए बहिनी, पैसा नाई ना, नाही सही, जात हई देखब तो। जाई देखी पहिले हमरे बड़की जिज्जी और छोटकी कहाँ बा। अरे वनहु सबका बलाई ली कि जान वनही सब खरीद लिए दुइ चार साड़ी। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, छोटकी, हे बड़की जिज्जी, छोटकी। जा रे जाए बहिनी, का जानी कहाँ घुसरी गए हैं दोनों जनी, सुनतीन नाई हैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी जल्दी आवा, साड़ी वाले आए हैं, बहुत बढ़िया बढ़िया झलकौआ साड़ी लाए हैं, आवा खरीद लिया। आवा हो भाभी लोग, चाची लोग, काकी लोग, ए बहिनी दीदी लोग, आवा, लइ लिया बढ़िया नई नई डिजाइनर साड़ी, झलकौआ बरासो, बनारसी साड़ी, कनी चमेली साड़ी, नेट वाली साड़ी, जाली वाली साड़ी, बनारसी साड़ी, गेंजा साड़ी, मिमीचू साड़ी, लइ लिया हो भौजी लोग, बम्पर ऑफर आई बा। आवा हो भौजी लोग, दीदी बहिनी लोग, आइगा आपके गली मोहल्ला, आपके गाँव मा बम्पर सेल वाला। एक साड़ी खरीदा, एक साड़ी फ्री पावा। आवा, आवा, लूट लिया, लूट लिया हो भाभी दीदी लोग। ही रे मोरी मैया, ई तो तगड़ा ऑफर लगाए हैं कपड़ा वाले। एक साड़ी खरीदा बहिनी, एक साड़ी फ्री। अब तो बहिनी हमरे रहाइस नाई ना, अब चाहे हमका कर्जे काढ़े के पड़े, लेकिन साड़ी जरूर लेबै। हाँ बहिनी, एक साड़ी लेबै, एक साड़ी फ्री मिलबै करे, दोबारा थोड़ा ऐसा मौका मिले। ए बड़की जिज्जी, ए छोटकी, अरे दौड़ी आवा जिज्जी, दौड़ी आवा, बम्पर ऑफर लाग बा। एक साड़ी लेबू, एक साड़ी फ्री। आवा जिज्जी, जल्दी आवा, नाई फेरी वाले चला जइहैं। छोटकी, ए जिज्जी। लगता है आप लोग साड़ी खरीदने नहीं आएंगी। कोई बात नहीं, अब हम जा रहे हैं दूसरे मोहल्ले में। चलो बहिनी, दीदी लोग, भौजी लोग, जा रहे हैं दूसरे मोहल्ले में ऑफर लगाने। लइ लो हो चाची लोग, काकी लोग, बहिनी, दीदी लोग, नई नई झलकौआ साड़ी, सावन वाली हरी हरी साड़ी। ओ ही रे मोरी मैया, बड़की जिज्जी और छोटकी के चक्कर में लागत बा साड़िया वाले चला जइहैं, हम साड़ियो न देखे के पाउब। दाई और गोहराउब दुनो जनी का, निकरिहैं त निकरिहैं, नाई जात ही हम अकेले देख लेबै। हाँ, नहीं त। साड़ी वाले चला जइहें, तहीं ताक के रह जइहें सब जनी। आ दुबारा हमका कहीं अक्कौ जनी कि काहे नाहीं बलाई हू, तब वही लागे बताउब। ए बड़की जिज्जी, छोटकी, रहा दिया, तू सब जनी घुसरी रहा वही घरइन में, हम जात हई खरीद लियब जौन खरीदे के बाटे, बाद में हमका ना कहत जाई। ए नहीं तो। जाई बहिनी, हमहीं खरीद ली, इनके दुनो जनी चक्कर में रहब तो हमहू न खरीदे पाउब। ए नहीं तो। रुका रहा भैया, हाँ साड़ी वाले, रुका रहा, आई गयन। ओ ही रे मोरी मैया, ओ देखा जिज्जी, अपने सबका बलाई के, आ तब के अपना भागी हई हाली हाली। सोचत हई जाई हम जल्दी से खरीद ली, इनके सब पउबे न करें। ए हे दखिनही घुघुट्टाही हे, जब तहिका अपने खरीदे के रहत, का करे हमरे सबका गोहराए हे, मारी भागी हई उड़त के। अरे जिज्जी, कब से तो तोहरे सब जनी गोहरावत हई, एक्को जनी सांसिन नाई लियत रही, जैसे लगत रहा कानवा में ठूंठी डाय उठी बाटे, बोलती नाई रही तो का करी, यहीं खड़ी होई के ताकी। तोहरे सबके चक्कर में लागत बा सड़िया वाले चला गए। ए, ऐसे कैसे चला जइहें सड़िया वाले? सड़िया बेचे आए हैं कि खाली देखावे आए रहे? चुप रहा जिज्जी, कब्बे से बेचारू चिल्लात है वहीं, एको जनी निकलती नाई रहू तो का करे, वहीं खड़ा रहे। उनका बेचे के बा कि हुआं खाली देखावे के बा? इतना बढ़िया ऑफर लगा के लइके आए है, एक साड़ी पे एक साड़ी फ्री। हम तो जात है जल्दी लइ लेबै। ओ ही रे मोरी मैया, देखत है बड़की जिज्जी, दखिनही फुर्र से भाग लिहिस अपने सबका छोड़ के। अरे छोटकी, आवे जल्दी अपने सब चली, नहीं नीक नीक देख के दखिनही लइ ली, अपने सब उहे छांटी छांटी पाउब। चला जिज्जी, चला, चला, दौड़ लिया, दौड़ लिया, दौड़ लिया जिज्जी। ए भौजी लोग, लइ लिया बढ़िया बढ़िया डिजाइनर साड़ी, बनारसी साड़ी, ब्रासो साड़ी, मिम्मी चू साड़ी। आई गवा आपके गांव में, आपके गली में, आपके मोहल्ला में बम्पर ऑफर। सावन की बहार है, साड़ी का ऑफर है, लूट लियो, लूट लियो, ए भौजी लोग, लूट लियो। सड़िया तो बड़ी तगड़ी तगड़ी लाए है भैया, काव भाव लगाया? ए हे जिज्जी, बड़ी नई नई डिजाइन के साड़ी आई बा। आ हे जिज्जी, हरियर हरियर कुल साड़िये बाटे, सावन में पहिरे लायक। सही कहत हे दखिनही, बनारसी साड़ी, जर्जट वाली साड़ी, ब्रासो का साड़ी, कुल मेर का सड़िया बाटे। कहो भैया, का भाव लगाए है सड़िया? अरे भौजी, पहिले तू सब जनी पसंद करा, जौन पसंद हुए लिया, भाव ताव अब्बे लगाइन देबे। लइ लिया भौजी, लइ लिया, बहुत बम्पर ऑफर चलत बा। एक साड़ी लेबू, एक साड़ी फ्री पाई जाबू। अरे भैया, सही कहत हा, एक साड़ी खरीदब, एक साड़ी फ्री में देबा। हाँ भौजी, सावन का ऑफर लइके आए हई, चाहे जवन साड़ी लेबू, एक साड़ी फ्री देबे। अरे ये छोटकी, ई तो बड़ा तगड़ा ऑफर आए बा। हाँ बड़की जिज्जी, हम तो कहत हई बढ़िया नीक नीक देख के दुइ चार साड़ी खरीद लिया जाए। चला। चुप रह तू बहिनी, फूटी कौड़ी हइये नाई न जेब में, तीन चार ठो काव खरीद ली। हे दखिनही, लखत काव है, छांट ले बढ़िया नीक नीक साड़ी, चार साड़ी खरीद ले और चार साड़ी फ्री में पाई जाबी, कुल मिलाए के होइ जाए आठ साड़ी। त जिज्जी तुहू नाई खरीद लेतू चार साड़ी? नाही बहिनी, हमरे पैसे ही नाई ना वतना, एक साड़ी खरीद ली उहे बहुत बा। भौजी सोचा जिन, खरीद लिया सड़िया, इतनी बढ़िया साड़ी कहूँ पौबू ना इतना सस्ते दामे में। दाई पहिर लेबू ना तो चार जने तकिहैं। हे साड़ी वाले भैया, एक दाई रेटवा बताए देते तो वही हिसाब से सड़िया छांट लीत हमरे सब। ए भौजी, रेटवा के चिंता जिन करा सब जनी, जितनी सड़िया बाई ना कुल एक्कै रेट में बाई, छांट लिया जवन छांटी पावा। अरे बड़की जिज्जी, ई तो एकदम चांदी होई गे चांदी, जितनी सड़िया बा कुल एक्कै रेट में बाय, चाहे जवन लिया। अरे दखिनही, तब तो पूरे बम्पर चांस बा। चल चल चल, छांट लिया जाए नीक नीक। अबकी हम सोचे रहन कि एक साड़ी हरियर लेबै, एक साड़ी करिया लेब, लेकिन ये हमें करिया साड़ी देखाती नाई ना एक्को। हो हे साड़ी वाले भैया, ई बतावा, ललकी लौले, हररकी लौले, औ लौले हाई फाई, ललकी लौले, हररकी लौले, लौले हाई फाई, सड़िया करियई के लाई, सड़िया करियई के लाई। अरे हे भौजी, ऐसे ही अब त्योहारे का मौसम चलत बा, पूजा पाठ का मौसम चलत बा, त करिया साड़ी क्यों नाई खरीदत? सब इहै लाल, पियर, हरियर खरीदत हिन। यही के मारा भौजी हरियरकिन लइके आए हई। इतनी बढ़िया बढ़िया मस्त मस्त साड़ी लाए हई हरियर हरियर, खरीद लिया भौजी। पंचमी के पहिर पहिर झलुआ झूलियो। एक ठो खरीद लिया, पहिर के जाई अपने भैया के राखी बान्है। हाँ हो साड़ी वाले भैया, सही कहत हा। नाग पंचमी में और रक्षाबंधन में हरियरै साड़ी चलबै करत है। लावा फिर छांट ली नीक नीक। हाँ, हाँ भौजी लोग, छांट लिया, बीन लिया, निकाल लिया, बम्पर ऑफर बा। छांटो बीनो निकारो, नई नई झलकौआ साड़ी पहिरो, एक ही रेट मा। बम्पर ऑफर आया है आपके गली गांव मोहल्ला मा। ए भौजी सड़िया खरीदिला, अरे हे भौजी सड़िया खरीदिला, फिर ना अइहैं ऑफरवा। हे भौजी, हे भौजी, सुना भौजी, मोटकी भौजी, पतरकी भौजी, छोटकी भौजी, अरे सब जानी सड़िया खरीदिला, फिर ना अइहैं ऑफरवा। ए वाह, उहे बनारसिया सड़िया हमरे मन के बा, उहे वाली हम लियबै। लिया भैया, अपने अपने मन के हमरे सब एक एक साड़ी लइ लिहन, अब रेट बतावा। अरे भौजी, चिंता जिन करा, ज्यादा महंग नाहीं ना, बस एक साड़ी खाली 3000 प्राइस बाय। अरे हमारी मैया हो, यही लत्ता या सड़िया के 3000 रुपया? अरे भौजी, उ लत्ता या साड़ी नाहीं ना, वकै सूत बहुत मुलायम बा, पहिर लेबू त मखमल फियल बा, जान लिया। शरीरी परे त शरीर गमकै लागे। दाई पहिर के निकरबू भौजी ना, त टोला पड़ोसिन जर के कोयला होइ जइहैं। तब तू रहै दिया भैया, हमका ई साड़ी दिए का। टोला पड़ोसिन जर के कोयला होइ जइहैं, त केका देखाए देखाए जराउब कुल पहिर पहिर। उहै त हमहू कहत हई भौजी, एतनी नीक लागे तोहरे ऊपर सड़िया ना कि अड़ोसिन पड़ोसिन जरी जइहैं सब। अच्छा, ई मतबल। लेकिन हे कपड़ा वाले भैया, 3000 में बहुत महंगी बा तोहार साड़ी। और का, महंग हइये बाटे। ऐसे ऐसे साड़ी हमरे गाँव में 300-300 में दई के जात है फेरी वाले, आ तू 3000 मांगत है। ए तो भौजी, यही सड़िया में अउ वही सड़िया में जमीनी आसमान का अंतर बाय। ऐसे हाथे से बटोर देबू ना, त रसगुल्ला जैसे बटोरी जाए। हाँ। हे भौजी लोग, तनी जल्दी करा, अपने अपने सड़िया के दमवा दिया, हम जाई कहूँ औरो कहाँ बिक्री कैली। यह जान लिया भौजी, 8 बजे तोहरे दुआरे आयन है, 2 बज गए। जतना दाम कहे है भैया, वतनै दियब, ओसे ज्यादा दियब ना। दिए क होए दिया, ना अपन साड़ी लइके जा। अरे भाभी, ऐसे जिन कहा, आखिर इतना देर से बझाए रहू सब जनी, और गोहनी तक ना हमार करउबू, तो हमार बड़ा घाटा होइ जाए। अबले कहूँ और गए होई दूसरे गाँव में, तो एक आध दुई साड़ी हमार बिक गई होत है। तोहरे सबके चक्कर में अबहीं तक हमार गोहनी नाहीं भई। चुप रहता भैया, तीन तीन साड़ी इकट्ठे बिकात बाटे, और कहत हा गोहनी नाहीं भई। हाँ तो भौजी, पैसवा अब दिया ना, दिया, हमहू चली, अब कहूँ और थोड़ थार बेच ली, ओकरे बाद घरे जाई। हमारा मेहरारू लड़िका हैं, उन्हन लखत होइहैं। चुप रहते भैया, तू तो यस कहत हा जैसे लागत बा हमरे सब बिना मनसेधू हो गए दहारा कहाई। अब तू गाड़ी का आगे काठ धरत हा, तो जितना तू मंगबा उतना थोड़ा दे दिया भाई। देखा भौजी, हमार मोल भाव करे वाली साड़ी होबे न करे। जितनी साड़ी बा सबके रेट फिक्स बाटे। 3000 से कम का एको साड़ी हइये नाहीं न भाभी, तो काव कम ज्यादा करी? यस नाहीं हुआ त भैया कि 3000 कह दिया तो 3000 लेबा। अरे कुछ कम करा, कुछ तो कम करबा। का बताई? अरे भौजी, इतनी महंगी महंगी साड़ी लइके आए है, नई नई डिजाइन के, इतनी बढ़िया बढ़िया साड़ी दिया बाती हेर के लइके हेरबू ना, पूरे बजरिया भरे में अपने तना पउबू। चुप रहा भैया, पचासन जने फेरी लगावा करत है दिन भर हमरे गउँवा में, तू कहत हा दिया बाती लइके हेरब तब मिले। देखा भैया, जितना हम कहन उतना ही दिया, ओसे फाजिल हम पैसा दे ना सके। काहे से भैया, पैसा बहुत मेहनत से आवत है। सही कहत हऊ भौजी, पैसा बहुत मेहनत से आवत। देखत ना हो, यही घामे सीती मा, पानी बरसाती मा, ये ठेला लइके दौड़त है। कम मेहनत परत बा हमका? बहुत मेहनत परत बा। अरे तो भैया, मेहनत करत है का कुल हमरे सबसे लूटी लिया बा? तीन तीन छह, तीन तिरक्का नौ, 900 रुपया दिया बा तीनों साड़ी का। चुपाई मार के पैसा धरा और साड़ी हमरे सब अपने अंडर में करी। हाँ भैया, झिक झिक ना करा, 900 रुपया लिया और जा कहूँ और बेचा। नाही भौजी, इतना मोल भाव ना होत है। इतना मोल भाव कई के साड़ी बेचब तब तो हमार धंधा ही चौपट होइ जाए। अच्छा चला ठीक बाटे, तीनों सड़िया के तीन तीन छह, तीन तिरिक्का नौ, 9000 होती बाटे, वहमा से 100-200 कम कई दिया बस। अरे हमारी मैया, 9000 में खाली तीन साड़ी। अरे भैया, 9000 का साड़ी हम खरीद लियब दुकानी पे जाए के ना, तो तीनों जनी 3 साल पहिरब तबो ना खत्म होई। तब भौजी एक काम करा, तू चली जाओ दुकानिया पे, वही दुकानी पे खरीद लियो, हमार साड़ी इतनी सस्ती नाई ने। लावा दिया धरा, हम जाई। ये ऐसे कैसे दे दिया भाई? हमरे मनपसंद का साड़ी बा तो चली लौटाई दी। ज्यादा भाव न मारा भैया, है ना, 300 रुपया पकड़ा, और साड़िया हमका दिया जाने। गजब जबरदस्ती बा भाभी, पैसवउ नाई दियती है, वो साड़ियउ नाई दियती है। तुहूँ गजब है देवर जी, 300 रुपया दियत है, कहत है पैसवा नाई दियत है। अरे हे बड़की जीजी, आजकल बहुत महंगाई होइ गए बा, महंगाई जमाना चलत बाटे। देखत एहू बाजारी चली जा, 1000-5000 का सामान खरीद लावा, झोरा नाई भरते। और का जीजी, देखती हयू, पेट्रोल डीजल सब आकाशे में पहुँच गवा बाटे। जौने नाई तौने समनवा सब महंग होई गवा जीजी। जब कुल चीजिया महंग बा जीजी, त का साड़िया ना महंग होए? साड़ियो महंग होई गए हैं। दई दिया जीजी, अपने मनपसंद के साड़ी पाए है, ना लौटाए दिए पर जाए ना तो फिर हमार जीव यही में अटका रही। हाँ जीजी, बहुत दिन के बाद हमहू अपने मनपसंद के साड़ी पाए है। सोचत है जीजी जाए ना पावे। अबकी यह पहिर के अपने नैहरे जाबे। हाँ, चार जनी यहू देख के जरिहैं और चार जनी वहू देख के जरिहैं। चुप रहा तू बहिनी, 3000 महंगा नाई ना, बहुत महंगा बाटे। 3000 के साड़ी अबहीं पूरी जिंदगी में हम ना खरीदे है, तो आज कैसे खरीद लेबे? अरे जीजी, अब जमाना बदल गवा, जवन सड़िया 300 में मिलत रही पहिले, अब 3000 में मिलबे करत है। चुप रहा तू बहिनी, एतना नाय महंगाई आइ गवा, एतना नाय जमाना बदल गवा बाटे कि 300 रुपया वाली साड़ी 600 रुपया में बिकाए। देखा साड़ी वाले भैया, कुल मिलाए के तीनों साड़ी के 900 रुपया दियब, एसे फाजिल हम दियब ना। का बताई, बहुत कंजूस मेहरारू हईन। कब से यहीं झकझक लगाए हईन, न सड़िए खरीदत हईन, न पैसवे दियत हईन, न हमका जाइन दियत हईन। सोचे रहन एक साड़ी के पीछे 400-500 रुपया कमाई लेबे, लेकिन लागत बा आज सब धंधवे चौपट होई जाए। का कहत हा साड़ी वाले भैया, 900 रुपया में दियबा कि नाय? कब्बे से नखड़ा लगाए हईन, लावा जवन दियत हईन लई ली, ना यहीं से बझाए रहिहैं, हमारे से ज्यादा नुकसान होई जाए। अच्छा ठीक बा भौजी, जा ले आवा, 900 रुपया ले आवा और हम जाई। अरे ऐसे कैसे जाई ले आई भैया पैसा? तू तो कहे रहा कि एक साड़ी लेबे तो एक साड़ी फ्री मिले, आ कई सड़िया दिया तबे न जाई। अरे बापा रे बापा, अरे मोरी मैया हो, गजब लुटनी मेहरारू हई। 3000 का सड़ियो दई दिहन, अब एक साड़ी और मांगती हैं। ई बतावा भौजी लोग, 3000 वाली साड़ी 300 में दई दियत हई, ऊपर से तोहरे सब जनी एक साड़ी और मांगत हई। तू ही तो कहे रहा भैया कि एक साड़ी खरीदबू तो एक साड़ी फ्री मिले। हाँ, तो एक साड़ी 300 में खरीदतू तब वो ऑफर मिलत ना। अरे सब जनी 3000 वाली साड़ी 300 में खरीदबो किहू, और ऊपर से कहत हऊ एक साड़ी ऑफर में दिया, यस थोड़ा हुअत है, यस तो हमार धंधवे चौपट होई जाए। तब का झूठे चिल्लात रहा, एक साड़ी के पीछे एक साड़ी फ्री बाय। हे भगवान, कैसन मेहरारू के पाला आज हम परि गयन। पूरा दिन आज हमार चौपट कई दिही तीन जनी। नहकई हम अफरवई लगायन है, वैसे बेचत होइत, आ एक साड़ी के 5000 मांगित, तो घटावत घटावत कम से कम 3000, 2500 तो दइन देती सब जनी। ये अफर लगाए कि हम बहुत बड़ा घाटा कइ लिहन आपन। देखा भौजाई लोग, हमारो मेहरारू बा, चार ठो लड़िका बच्चा हैं, अगर एतना घाटा कइ के हम बेचब साड़ी, तब तो हमार के दहरे भूखन मरि जइहैं। हमार मेहरारू घर से हमका निकारी दे। लावा भौजी, तीनों जनी पैसा दिया 300-300, और हम अब जाई, जाई कहूँ और बेची। तोहरे सब जनी आधा दिन हमार खराब कइ दिहो, कम से कम संझइये में एक आध दुई साड़ी बिकी जाए, तो हमरे घर के खर्चा चली जाए। हे साड़ी वाले भैया, हमरे सबका बेवकूफ समझे हया का? हैं? गाँव के मेहरारू जान के उल्लू बनावत है। जब तू कहे हया कि है एक साड़ी खरीदबू, एक साड़ी फ्री मिले, तब तू दियत्या काहे ना साड़िया? और का, जबले एक साड़ी के साथे दू साड़ी दियबा ना, तबले हमरे सब हियाँ से हिलब ना। हाँ? और का, का करे चिल्ला चिल्ला कहत रहा, एक साड़ी खरीदो, उसके साथ में एक साड़ी फ्री, बम्पर ऑफर आया है। अब का होइगा तोहार अफरवा? तोहरे पिछुआड़ा में घुसरी गवा का? अरे बापा रे बापा, अरे मोरी मैया रे मैया, ई कौने गाँव में हम आए गयन दादा? इतनी डेंजर मेहरारू हैं ये सब जनी कि हम का बताई। ऐसे चार जनी रोज हमका मिली जाए भैया, तब तो हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जाए, सब बंटा धार होई जाए बिजनेसवै। लावा लावा दिया सड़िया, लखत का है हरिया भारी। लागत बा ये सब जनी मनिहै ना, सड़िया हमका दियइन परे एक एक ठू और। दिया दिया, सोचा ना, जबले सड़िया दियबा ना, तबले हियाँ से हमरे सब हिलब ना, हाँ, एका जान लिहा। दिया भौजी लोग, अब दू दू साड़ी दइ दिहन, अब जाए के पैसा ले आवत जाओ, हमहू अब चली। जैसे भौजी एक्के साड़िया लियत गई रहू सब जनी, तो 300 मांगत रहन, अब दू दू साड़ी ले लिहे हो भौजी, कम से कम 600 रुपया जरूर दिहियो। 6 दूना 12, 6 तिरिक का 21, 2100 रुपया दिहियो। और जा भौजी, तिनची जल्दी करा, तीनों जनी जल्दी लावा दिया, हमें पैसा थमावा, हमहू चली। ए भैया, 21 फक्कईस का मारा गोली, पहिले तू ई बतावा, केस पैसा मांगत हया? अरे भौजी, तू तो गजब बात करत हऊ, जवन सड़िया खरीदे हऊ तीनों जनी। लेकिन तो भैया, हम तो पहिले तुमसे बताए दिहन कि हमरे लगे पैसा नाई। देखी हो बहिनी कबूतरा, पैसा नाई ना भतार काटिन के लगे, लेकिन साड़ी खरीदे ताई खरीद लिहिन दू दू ठौरे। हाँ बहिनी, तोहार मोटकी पतोहिया तो बड़ी चंठी बाटे। बतावा, दू दू साड़ी खाली 600 में लियत बिया। अरे का कही बहिनी, ई हमार मोटकी पतोहिया, पतरकी आ छोटकी कुल एकदम बौराइ गए हैं। ई मोटकनी तो सबले ज्यादा बौरानी बे। बतावा बहिनी, जैसे अपने सबके लड़िके देश परदेश कमाए गवाए हैं, वैसे इहो तो बेचारा धंधा बिजनेस करत बा दुइ पैसा के ताईं। और का हो बनवारी के माई, जैसे अपने सबके लड़िके परदेश जाए जाए कमात हैं, दुइ पैसा के ताईं यहर वहर भंछात हैं, वैसे तो इहो बेचारा इतना घामे मा, ऐसे ती देखत हो बदरी हुअत बे, पानी बरसे लागत हुए, कैसे कैसे राही कहीं भीजत भाजत अपने परिवार की ताईं मेहनत करत बा। आ ये हमार माई लोग 3000 के साड़ी 300 मा खरीदत है, जैसे कि इन्हन के दया माया कुछ हइये नाहीं ना। अच्छा हे भौजी लोग, एक काम करा ना, जवन जय रुपया दिए क होए तय रुपया हमका दइ दिया, अब हम जाई। सबेरे से जान लिया तोहरेन घरे भिरान है। जा देवर जी, बार बार उहे बतिया भुलाए जात है का? जब हमरे सबके लगा पैसवइ नाहीं ना, त कौन पैसा दी तुहका? हाँ देवर जी, भुलाए गया का? तुहिन त तबहिना कहत रहा हा कि हे भौजी, लइ लिया, चाहे दुई साड़ी लइ लिया, चाहे चार साड़ी लइ लिया, पैसा के चिंता जिन करा। अरे भैया, इतना जिन भुलावा करा। अबही तबहिना कहत रहा हा कि जे साड़ी मन कहे तै साड़ी लइ लिया, आ पैसा चाहे बाद में दिहू। अरे तो हम एक जनी कहे रहन एक साड़ी लिया का, ई थोड़ो कहे रहन पूरा खानदनवा आइके हमार साड़िया लूटि लिया, तब के कुल उधार कइ दिया। इतना इतना पैसा उधार कइ दिया बहिनी, तो फिर हमार तो धंधवे चौपट होइ जाए। मेहरारू हमार इतनी खतरनाक बाटे, अब्बे हम पैसा ना कमा के लइके जाब तो हमका मार के घर ही से खदेड़ दे। भले खदेड़ दिए, हाँ नहीं तो हमरे काहे ला। हे कपड़ा वाले भैया, एक काम करा, तू आपन ई झोरा झंखड़ी लइके, ठेला वाला लइके जा, जा बेचा कौनो गाँव में। हफ्ता 10 दिन के बाद पैसा जुहाई जाए, तब आया लइ जाया। अरे घुघुट्टा हौ नटुल्ला, तू सबले ज्यादा खतरनाक ही है। जब तोहरे सब जनी के लगे फुटही कौड़ी नाई रही जेब में, त कवन जरूरी रहत ला साड़ी लहंगा खरीदे का? खरीदी ती ना बूढ़ा, त का पहिर के नैहरवा जाई? और का अम्मा, देखत हऊ सावन लाग बाटे, और सावन में सब बिटिया अपन हरियर हरियर साड़ी पहिर के अपने अपने नैहरे जइहैं। अब्बे हम ना खरीदे होइत अम्मा, त का पहिर के जाइत? तब का अम्मा, हमरे सब केहन अपने मन से अपने सब चला खरीद ली, का करे बूढ़ा परेशान हुए। अच्छा, यतने तू सब जनी हमें सुखी रखतू त काहे झंखबे करे? जा भैया जा, जा अपन ठेला वाला लइके जा, बाद में आया त पैसा लिहा। अरे हे भौजी हे, यस जिन करा भौजी, हमार परिवार खाए बिना मरी जाए। अरे भौजी, हमार मेहरारू अगर जान जाए पैसा नाहीं लइके आही त हमका मार के भगाइन दे। लावा भौजी, हमका 9000 रुपया दिया, हम जाई, बिना पैसा लिहे हम जाब। ना जाबा भैया, त एक काम करा, ठेला वाला धरा हमरे घर में, आ चला हमरे किया तुहू रहा। हाँ, साड़ी दइ दिया भैया, हमरे सब पहिरी एक आध महीना जम के, आ तू अपन ही हमरे सबके घरे रहा। गजब मनई है भौजी, इतना सस्ता कइ दिहन, जहाँ 6000 लागत रहा, हुआँ 3000 कइ दिहन, तबो ना तोहरे सब जनी सुख से दियत है। अरे ए कपड़ा वाले भैया, इन्हन बहुत कंजूस मक्खी चूसी है। एक तो इतनी आदत खराब बा कि पैसा रहे चाहे ना रहे, लब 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 कइके जितना मनई अइहैं दुआरे मोहारे कुछ बेचे, सबका रोकाए लेइहैं। बिसाती अइहैं, वनहु को रोकाए लेइहैं, साड़ी वाले अइहैं, वनहु को रोकाए लेइहैं, फल फ्रूट बेचे वाले अइहैं, वनहु को रोकाए लेइहैं, आइसक्रीम वाले तो बतिये छोड़ दिया। हाँ ना लिया बेटवा 9000 रुपया, अपने जेबी में धरा और जा कहूँ बेचा अपन साड़ी वाड़ी। अरे माता जी, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन माता जी, एक सास वो आपा हुए कि जवन दूसरे पतोहू की इज्जत बचाए लिहिन, और एक सास इनके सब जनी का जनी कवन सास हुए। कब से ये सब जनी ठनगन करती हैं, एक चवानी पैसा दियबे नाहीं करतीन कि पतोह कुछ खरीद लिए। अरे दहिजरा के पुतऊ, हमही हुई एनहन का सास। अरे माता जी, हम जानी नाहीं पायन। अहे तीनों नानी लोग, आज जैसे किहे है इनके साथे ना, दोबारा यस केहू के साथे करियो जिन। पैसा जेबी में रहे तबे फेरी वालन का रोकायु। हाँ हो अम्मा, सही कहत हऊ, पूरा हमरे सबसे बड़ी भारी गलती होई। आखिर अम्मा चार पैसा कमाइन की ताई बेचारू ठेला लइके गाँव गाँव घूमत है, यही घामे में, पानी में, सीती में। अगर ऐसे हमरी खान चार जन, सब जनी उधारे कइ दे, तब तो बेचारू खाए बिना मरी जइहैं।